अरे कमाल करे सजना, अरे कमाल करे सजना, अरे परदेसवा में हमार कमाल करे सजना। जय राम कमलेश भैया। जय राम, जय राम, जय राम, जय राम संदीप भैया, जय राम। अरे परदेसवा से कब आए भैया? अरे परदेसवा से नहीं, हम बस आज रतिया में आए हैं, उतरे नहीं रतिया वाली गड़िया से। रतिया से आए भाई। अरे बहुत परेशानी यार, तुमका बताए थे। ट्रेन व्रेन में बड़ा दिक्कत होते भैया, थक गया। अच्छा। अरे बताए थे तुझे, एक तो तुझसे बताए थे, एसी डब्बा में रहे। और ये सब देखा तो, ये सब नवई लेके आए ना परदेसवा से। नवई लाए भाई? हाँ। कै रुपया होता है यार? अरे नहीं, कता नहीं, ये तो खुचकर लग गए सब बढ़िया बढ़िया। हाँ। और तुमसे बताए थे, हाँ। एसी डब्बा में बैठ के एसी डब्बा में? सोते आयन है। अरे, हमसे तो कोनो कहत रहा ना। हाँ। कि लैट्रिन वाले डिब्बा में बैठ के आए बाटे। के कह रहा तुझसे लैट्रिन वाले? गोबरे के लड़कवा आवा ना है, तोरे लगा रोन रहा। सथवा तोहरे रहत रहा। अरे उनका हम ससुरा मार डारे, बेइज्जती करवावत हन, चार दिन हमरे लगे रहे। हाँ। हम ही खुराकी दिहन, खाद दिहन, खवाएन, पियान, घुमाएन। हाँ। अब हियाँ आए हैं दुनिया भर बेइज्जती करते, कहते हैं, हमें कुछ देबे नहीं कहीं नहीं। हमसे कहत रहा कि हुआँ गए ना खवाइन ना पियाइन, भगाई दिन हमें। हाँ, तो कही तो हियाँ आए हैं वो गोबरे के लड़का, हाँ। और हमसे कहते हैं कि कुछ नहीं करे ना। और तुझसे बताए थे बाबू, हाँ। कि इतना उनका केहन परदेस में कि का बताए। अब पैसा के कमी हमरे पास नहीं। अरे, ना, ना, पैसा कमी नहीं है। परदेस में ऐसा पैसा, हाँ। टेम्पू भर भर के रुपया। हाँ। अरे, ऐसा जाए फैक्ट्री हम खाली करी। अरे, अरे, अब तुमसे बताई थे कि का बताई। ऊ जान तो का कहत रहा? अरे भैया। ऊ कहत रहा कि तू पैसा एसी में बैठ के कमात हो पैसा? हाँ, हाँ। ऊ कहत रहा कि रोडो भीख मांगत है। हम? तब और का? हाँ, हाँ। वो नालायक है। वो जलन करता है हमसे। कहत रहा कि कटोरा ले ले भीख मांगत है और कहत है कि हमें गर्लफ्रेंड के रिचार्ज करावे के है, पैसा लेत है सबसे मांगत है। तो कमाता हूँ तो अपने गर्लफ्रेंड के रिचार्ज कराता हूँ। भीख मांग मांग करावत हो रिचार्ज? भीख काहे मांगित है? अरे चलो तनी खननो करिया चला जाए, आओ। तो वही चलो बताओ। चलो तो बताई, अगर वो मिल गए ना, हाँ। तो उनका हम बताए जो उन्होंने नौटंकी करते हमरे खाइन परदेस में। चलो तुमका बताई थे भैया ना, हाँ। कि तुमका का बताई। यहाँ हुआ है? हाँ, यही हुआ है। तू भैया हमरे लगे गयो परदेसी, हाँ। तुमका खाना खवाएन, हाँ। पानी पियाएन गोली, हाँ, हाँ। और तू आए के हियाँ गाँव में दुनिया भर हमार बेइज्जती करत हो। हमहू रतिया के हियाँ गड़िया से आएन, तब पता चला कि तू कहत हुआँ खाए नहीं पाएन, पहिरे ही नहीं पाएन। हाँ, लैट्रिन के डब्बा में बैठ के आए रहा। हाँ, ये कहत रहा। कहाँ बैठ के आए? लैट्रिन के डब्बा में। और तू का पैसे, का करत रहे हुआँ, कौन काम करत है? हाँ? हुआँ कौन काम करत है? हाँ? मेहनत के काम करवावत है। हाँ, ईंटा ढोआवत है। ईंटा ढोआई थे? हाँ। और अपना का करत है? अपना भीख मांगत है। भीख मांगित है? हाँ। इनसे ईंटा ढोआए लगे मने हम कहन पिल्ला भरे को भाई परदेस ना कमाओ गोली, हाँ। चला जाओ घरे, पढ़े लिखे के उम्र है, पढ़ो लिखो। भैया पढ़े लिखे के उम्र है तो पढ़ो लिखो, कमाए तो सारी जिंदगी है। इनका हम किरावा दिहन, भाड़ा दिहन, खवान पियान, हाँ। और जोने पे ये दुनिया भर बेइज्जती करत है हमारो। हाँ। अच्छा। अब एका का देखो, करी? देख लियो, हुआँ भीख मांगा तो हियाँ देखो, हाँ। सूट बूट, हाँ। पहन ले, धई के निकल का भीख मांगी नहीं, मांगी नहीं पड़ोसी है। हाँ। हाँ। मांगे ना। ई सही बतावत है लड़का। लड़का वैसे सही। तू जा, भाग जाओ, तोहर काम है। तू जा, भागो, भागो। अरे, ऐसे कैसे मुरहा के रहे के? ये मुरहा बड़ा खराब है। मुरहवा होइसे कहत है हमें। तुमसे बताई थे संदीप भैया ना, हाँ। अनमोल भैया, वो गोलिया हमरे गउँवा का हमरे लगा रहा, खाइस पीस खुराकी कुल दिहन, अभी मुरहवा झूठ बोलत है अब। नहीं बताओ, लड़के झूठ बोली है? अरे यार, तो अब लड़के तोरे मुँहे पर ऊ कहत है, हाँ। कि ये भीख मांगत रहे, दूसरे के पड़ोसी के मांग के पहिर के आए है। अब तू कहत हो झूठ बोलत है, लड़के झूठ नाहीं बोलत है। अरे लड़के बहुत सही बोलत है। हमारे लोग से का छुपावत हो तू? हाँ। हाँ, हमें लोग का बताए दे। तोहार का मतलब, हम परदेसवा में यहाँ मने कौनो हुआँ गोह बहाई था, ईंटा पाथर ढोई था, भीख मांगी था परदेसवा में। तब और का करत? चाहे जवन करी हो, परदेसवा में हम चाहे जवन करी, हाँ। गउँवा कोई जाने जात है। बस, बस, आए तो गयो। आइ गयो, आइ गयो, आइ गयो। लेकिन तोहरे लोग आपन मने हो। नहीं, नहीं। देखो, हाँ। काम कौनो छोट बड़ा नहीं होत है। सही बात है, सही बात है। हाँ। और तुमसे बताती गोलिया जौन का रहा, छोटकना लड़का अब मिला रहा ना, हाँ, हाँ। ये तुमसे बताई थे, यह से यक्कौ नशा पात बाकी नहीं है। हाँ। यका हम पैसा दिहन, हाँ। कि भैया रे, तोर पढ़े लिखे के उम्र है, त अबहीं ना कमा, नहीं अगर परदेस में देख लीन कि अबहीं नाबालिग है, छोट लड़का है, तो छोट लड़कन से काम कराए गुनाह है, हमहू फंस जाब। यका किरावा भाड़ा दिहन, और ये आए के घरे हियाँ दुनिया भर हमार बेइज्जती किस गाँव में। अच्छा। और हम तो आज राती का आए, अब हमें पता चला कि दुनिया भर उ बेइज्जती करते हैं। हाँ, तो वही कहत रहा कि लेटरिन के डिब्बा में बैठ के आए बाटे। अरे वो का कवन? वो तो कब्बो कहते लेटरिन डब्बा में बैठ के आए, कब्बो कहते टेम्पू चलावत हैं, कब्बो कहते गटर साफ करते हैं, कब्बो कहते कि हाथ गाड़ी चलावत हैं वहाँ परदेसों में हम आए। हाथ गाड़ी? हाँ, ठेलिया, ठेलिया जो खींचे वाला होता है। अच्छा, अच्छा, अब भिक्षा मांगे कहत रहा। अरे ओका कहा दो, लड़का है, कुछ नहीं जान पाते, अत्तर बड़ा है वह, अबहिन से नहीं वो करत है, सीटिया बाजी करत है, चले भाई, तो ये सोची कि इतना महंगा कपड़ा कैसे तू पहिर लियो आज? अरे काहे कमाई थे, सेठ हमार दिहिन, एडवांस लिहन उनसे। अच्छा। हाँ, कपड़ा लत्ता। अच्छा, ये हम सेठ होत है? हाँ, बिल्कुल। भिखियो मांगे में सेठ होत है? अरे नाही भैया, भीख नाही मांगित है। हाँ। बिजनेस है हमार, बिजनेस। अच्छा। हाँ, चलो, घरे कुछ रिचार्जो करवाओ तो। रिचार्ज तो देखो, जब गाँव से फोन गवा, जौन हमार मलवही हैं, अरे, अरे। कहिन कि बाबू कराइ दियो, तो हमरे पास पैसे के कमी नाहीं है। ना, ना, ना। तो उनके मोबाइल रिचार्ज करवा दी, तो कौन गुनाह कइ ली थे? सही माल ही। अरे, बोलत बतुआत ही हैं, एक दर्जन ही। अरे भैया, हाँ? जौन गौवा के मलवा नाही, हाँ। उ तुमका पूछत रही हो। पूछत रही, हाँ, पूछत रही। चलो, मिल आओ। टुनटुन। हाँ, टुनटुन हमार। हाँ, टुनटुन। उ है तो फोनवा कइका हमें परदेसवा से हियाँ बोलवा ले दादा। ओहो। तुमका बताइ दे भैया ना कि हमार टुनटुनिया अतना फोन, एतना फोन कि दिनों रात बिल्कुल हचके, हचके। रुकइ नाहीं दी, कहीं तू ना अइबो तो हम जहर माहुर खा ले मर जाब, नहीं कोई लेके भाग जाब। अरे रे। हमार अम्मा बापा बियाह कराए कहत है, बस हम झट दे गाड़ी पकड़ेन और फट दे आके यहाँ उतरेन। अब उतरेन तो देखेनी गोलिया दुनिया भर हमारी छोटका लड़का बेइज्जती करे है गो। हाँ। बताओ तो। चलो मिल आओ, ये तो अब कहूँ कुछ देखो का होई ना जाए। ये तो अब टुनटुन से मिले चलब तो तई छंट उंट मार लिए। अबहीं का देखे हो? अबहीं तो हम कम सुंदर लागित है ना। हाँ। जब टन्नन मन्नन लगाइब, अच्छा, चंदन। ए हे, भर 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 जैसे आग बरित है, जब चंदनवा लगाइ लेत है। हाँ। लौके लागत हो एकदम से। बहुत नीक लागत है। और फेयर लवली? नहीं, फेयर लवली तो का करे, लाइन है, दर्जन भर लाइन है अपने टुनटुनिया करती। अच्छा। तेलवा वाला लगाई, ये तो एकदम फेटा रखल, हाँ। लौके लागत। चलो भैया, चलो घर, ओकरे बाद हम चलब अपने टुनटुनिया से मिले। चलो, चलो, चलो। अरे दादा, ये रहा।